अरे के का चाही झाल मकोइया। अच्छा, अच्छा। के का चाही सुरहुर डार, के का चाही। अरे बकरी के चाही झाल मकोइया, अब बनर के चाही सुरहुर डार, अरे लौंडन के चाही पनन। एक ठी गेंदा के पेड़ लगाए रहेन है, फूल तो फुलान बा, एकर पतिया जैसे गांजा। लेकिन ठीक है बा। यहाँ बैठा है, हाँ? काव करी? कुछ करे धरे के नाहीं ना, हे लो टाठी पकड़ा और जाके पलकी खोट के लावा। हे भगवान, एस मेहरारू तू केहू के न दिहा। आज बने सरपैता वाली दाल, जाके खोट के लावा। ए, तुमका ना जाए के रहा है, चली जाई खेतवा में। देखत है एड़ी मेड़ी यहर वार करता, तू ही न खोट के लाके दे देवा, का हो जाए? हाँ, ना तू छोट खोई जाबू ना। का कही, ये मारे है नु बीवा ले न। अच्छा, जा जल्दी खोट के लावा। जात है लक्ष्मी। जात ही। हे भगवान, एस मेहरारू तू हमका दई दे रहा, लेकिन और केहू भैया वैया के न दिहा भगवान। यह सारे का, एक हम लवंडा, हमें गुलछर्रा उड़ावे चाही रोड रोड पे, लेकिन का बताई, ई बियाह ना भवा ई हमार, ई जान ले हमार नरक कुंड भवा बाटे। अब कुछ न कुछ तो करही न करे ना, अब घरा जात खानो न मिले। एक वैसे पारा चढ़ब हमरे बड़की के। काव करी, हमरे भैया है ना, ना पता चलत है अब्बे। इनका जब दुई चार फाइट लगाए देते ना, तब ये हमसे पलकी न खोटौते। तब भगवान की ना हमसे मनती हमका है। अब तो ये तो खोटत हन पलकी, हमार काम बन। अरे, ई हमार बड़की कहाँ जात गया? रह जा तू, चला वही के हम तोहार पीछे करी यार। No, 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 no. इनका देखा कि कहाँ जात है। ओहो, अब पता चला हमका। ए, सारे जूरी आई गा एकदम। मने जनम का उपाय ये सारे के खेत में बैठ के आलू निकोलत ही। आलू खोदे के तो आलू हम निकोले बैठा है। तो घर वाले हमरे मारत हैं एकदम भाई जीव के नरक कर दिए हैं। लागत बा घर दुआर छोड़ भाग जाई, दोबारा सारे हम घरे अउबे नहीं करी। भागिन जाई सारे कहीं ऐसे हम। न रहे बांस न बाजे बांसुरी। अरे हम जाके तोरे घरे, दोबारा तोरे घरे ना हो कहियो। सिल पाए धोए हमें पाए है जोन बाटे, ठीक है? जात ही अब, ना हो तोरे घरे। काव कही, लागत बा हमरे छोटकऊ देख ले हैं। चल थई अब डॉक्टर बुलाओ, इनके आँख दीदा फोराई देबे, जहिया हम जहाँ जाई आई इनका देख ना पावे। चल थई। काव कही, हमरे मलिकऊ ना आए हिन। हाँ, सही है। अब डॉक्टर बुलाए देब, इनके आँख फोराई देब। कहूँ आई जाई जहिया, ये दहिजरू देख ना पावे। जा, अब देखा तब पीछे पीछे पिछुआए लेई हैं। लोग लगे फोन कैली हम तुरंत आए। हेलो, हाँ डॉक्टर। अच्छा, अबहीं ना गया है? अच्छा, ठीक है। अच्छा, मेडिकल अपना आया है? घर ही ना है, 1 घंटा बाद आई। ठीक बा, ठीक बा। अरे डॉक्टर साहब, ई घर चला होता तो बहुत ठीक रहा। हाँ, हाँ, जितना तोहरे औजार हो, सब औजार लेके चला आई हमरे घरे। जवन खुरपा, हंसिया, कुदार, फरुआ, कुल लइके चला आया तो। नाही, नाही, खेत ना गोड़ा कहा डॉक्टर साहब। अरे, जवन पैसा लागे दे देब। एक ठी हमरे पागल बा ना, ओके आँख फोरे के बा। रिस्क ना लेबा। अरे डॉक्टर साहब, रच्ची है, गरीबो के सुन लिया, रच्ची रिस्क ले ली है। हम केहू बताउब ना कि इन्हें डॉक्टर का बुलाए रहे। हाँ, सही बतावत ही। हाँ, हमरे मालिक वालिक के है नहीं, बहुत दूर गए हैं कमाए। अरे वाह, अखिया हमरे काज नहीं का पड़ गया, बहुत पिरात गया। अखिया बहुत पिरात बा। ए बड़की, बड़की है। बहुत जोर अखिया पिरात बा। का होई के तोरी अखिया में? हमार अखिया पिरात बा, देख कानी का हो गया। अब तो काम बन गया बा। और डॉक्टरो के बलाइ लिहे यही। आँखों पिरात बा, अब डॉक्टर का हम बलाइ ले, एकदम काम बन गया, एकदम चंगा होइ गया। मीठा ना है? अच्छा तो रुका, हम फोन डॉक्टर के लगे लगाई। जल्दी से लगा डॉक्टर बाबू, फोनवा, अँखिया ना फूट गया है हमार। हेलो, हाँ डॉक्टर। हाँ। जल्दी आवा, कहत है हमरे देवरे का आँख बहुत तेज पिरात है, जल्दी आवा, एहन दोनों काम होइ जाए। मौका देख के चौका मार दे डॉक्टर साहब, बस और हम जानित ना है। तुरंते आवा। अरे बड़की, कहाँ है रे? हाँ डॉक्टर साहब, बहुत अच्छा काम के है, जवन बढ़िया दवा दे दिए, ओकर अँखिए फूट गए। बड़की। हमका कहाँ नरिया डारत है? खनवा दे दे, बड़ी भूख लाग गया हमरे। हैं? का बा, एनहु चिल्ला डारत है? कहाँ है तै? जब अन्हर रहा तो का देखाए तोहरे? अरे, जब कुल फोराइन दिहू अँखिया त काव करी हम? हम पे झूठो इल्जाम न लगाए, ठीक बा? हमरे भूख लाग गया, हमका खाना दे दे। बैठा रह, जात है लेके आए था। हाँ, जा लेके आवा। अनवो ना लाए, वही बड़की का आदमी कहाँ रही गई? हे ले खा। हाँ, खानो खाबे करब, पानी जा ले आवा। खा ले तू मार के। सुखा का? हैं? देखाते नहीं ने, अँखिए जब फूट गए बा। वे, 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 कुकुर आइए का? हट, हट। लागत बा कुकुरा चला गा। एक रोटी, एक रोटी मिली रही है बड़की। ए बड़की। का बा बड़की, बड़की नरियात है? कुकुरा रोटिया लइके चला गया। रोटी कुकुरे के खवा ले आए हैं, कुकुरे के रोटी खवाया, खाना मिले ना, ऐसे भाग जा घर छोड़ के। जा, जीव बिगा ले आए हैं। चला जा घर छोड़ के। जा ऐसे बस, कपड़ा पड़ा निकाल दे। कुल निकाला कपड़ा, बैठा ना। कुल कपड़ा निकाला, रोवा गावा ना, कुकुरे से रोटी खवा ले हम आज। बनवत बनवत हमार जीव कचाई जात है, कुकुरा से रोटी खवा ली है। हे भैया, हमार त अँखियों फूट गया बा, घर से निकाल दे हैं, हम कौने लोक के चला जाई? एक तो आन्हर होइ गया है। काहे भौजी अँखिया फोराऊ डगरवा से, काहे भौजी अँखिया फोराऊ डगरवा से, कुकुर लइ गया रोटी हमरे काटरवा से। हे भगवान, हमार बेड़ा पार लगाए दा भगवान, अब घरे से निकार उठा है। हे भगवान। अरे कौने खंडहर में गिर गए भगवान। अरे केउ बा हो भैया, अरे भैया केउ बाटे हो, अरे भैया केउ बचाई ला भाई, अरे भैया। अरे, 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 अरे भैया। अरे, अरे, उठो, उठो, उठो। अरे भैया। अरे, गिर गया, गिर गया। अरे भैया। का हो गया? आन्हर है का तू? भैया, हमारे ही कुबरी रही। अब कटोरा रहा, कटोरा रहा भैया। ले, ले, ले। हाँ भैया, कटोरवा रहा ही। अरे भैया। ले। केस राजू आन्हर भैया तू? भैया, के है तू? मनई। अरे भैया, मनई थैया है भाई, तू जान ले, हमार भगवान होई कि तू हमका बचाए, हम और भैया। भगवती धरी नगरिया ना जान लिया, अब उठाए तो भाई, भैया तू, हम भगवान तू का कहा था, भगवान। सुनते ना है भैया, कनवा से कहा। सुनी थी बहुत कम। अच्छा भैया, हमार आप बीती बहुत गड़बड़ बा। जाना। ऑपरेटर? अरे भैया, कनवा हरियर लावा। हाँ। भैया, हम बहुत मारा सतावा गा आई। मारा सतावा गा है या? हाँ भैया। अच्छा, अच्छा, अच्छा। यह कहाँ है? हमार अँखिया हमरे भौजी फोरवाई दी। अँखिया फोरवाई दी? हाँ, कहाँ गया भैया? यहीं, यहीं, यहीं। अच्छा, ये बाटा? अच्छा भैया। ए भाई। हमहू घरे जौन बाटे भाग भाग गई जौन बाटे। हमरे बाबू जौन बाटे बहुत नौटंकी करत रही, कहिन कि भाग जा सारे हमरे घरे से। हम कहिन भाग जा तोरे घरे से, कहियो नहीं आइब हम। चला फिर दुनो चली, कहाँ जात है यार? का करी भैया, ऐसे नाच गाए मांग के कुछ खाई लेत हई। चला हम गनो गाई थी, हम गाउब तू मांग्या। चला। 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 बाबा। अरे बहिरा धीरे धीरे चले लइके। हाँ, तुका देखात तो हइये ना, ना जौन है। ऐसी चला, ऐसी, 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 ऐसी। अरे, जब देखात हो तब जानी थी, ऐसी चली कि वैसी चली। वैसी ना, ऐसी चला, ऐसी, ऐसी, ऐसी। तो वह पकड़ के अगवा, अगवा चल तो। हाँ बा। बाबा, कुछ गनवा वनवा सुनाए तो। गनवा का सुनाई भैया? हाँ। बड़ी विपद पड़ गए बा भैया। कौन विपद पड़ गई बा? हाँ, अरे। शूटिंग के बाद तहार जीवन है। चलत की बेरिया, ओहो। हो चलत की बेरिया, ओहो। मैया धर द्या चरनिया, चलत की बेरिया। वाह, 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 वाह। चला, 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 आ गया, वाह, वाह। अरे बच्चा, हाँ, आधर धोधर होइ गया है। हाँ, चला, वही तुम्हें बैठा दिया, वाह। हाँ। जा राजू, यही की कहा जात है तू? हैं? राजू, चला। अब देखात हइये ना, है ना भैया। यहीं बैठा तू, यहीं बैठा, यहीं। यहीं? ये ना है। ए, हिया, हिया, हिया। हिया? हाँ, यहीं बैठा। अब यही ले अपन कटोरा पकड़ा। हाँ, हाँ, हाँ। और जाई हम जौन हा बयावत ही थोड़ी देर में। यहीं बैठा रहे, कहूँ जाए ना। ठीक बा, ठीक बा। हाँ, कहूँ जाए ना। अच्छा भैया। चलवा रहा। का जनी कहाँ गा साला। अब हमका के लई जाए, कहे बा आवत है। अरे केहू नहीं साथी, केहू नहीं साथी, यही विपतिये में केहू नहीं साथी। चेला, ए चेला। ई सार अनहरा का पेला पेला करत बाटे जौन है। क्यों रे? ई जब हो पाई तब पेला पेला करत रही है। अब रुका सारे पेल देम ना फाटी जावत उनका, रुक जावत है। का सारे का अनहर का। सारे अनहर के रे पेलाए। साले के अंधा कानी कहाँ गए? पेला पेला करता है। कहाँ है तै? जौन है, यही है, बताओ का? यहाँ कौनी बार है? अरे सारे आन्हर जौन बाटे, यही है, यही। यही, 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 यही है। सारे नहीं के, सारे नहीं के, तुमका कहाँ है रे? यही है, जौन बाटे। देखी। सारे, कहाँ है? का बाटे जौन बाटे? आन्हर कानी का पेला पेला करे आज, कब से? दिमाग खराब है। गाना आर्यन लाओ, यहाँ कहाँ है? कौन गाना? ई गाना ना गावा। अरे भैया, अरे भैया, सुन ले, कहाँ गए? यहाँ का बतावा, का बात है? सुन, यहाँ बताई। हाँ, बतावा। हम तुमका कहे न चेला। चेला? अच्छा, हाँ। अच्छा, अच्छा। असल बात कम सुनी थी ना। सुनान कुछ? तो काहे तू हमके पेले लाग्या फिर? चेला कही तो प्रेम से। अच्छा, चेला। हाँ, हम उठा के ले चल बैठा जहाँ बैठा है रे। अच्छा, अच्छा। अरे सारे। का होई गा? अरे, यही केथा बैठाए है? पाथर पे। अरे ससुरा। ये बैठा राजू बा। बुढ़वा कहे हैं, जे पत्थरे बैठे तो ओकरे गड़पक के निकरात है। हाँ, तो ही निकले। कौन हुआ? का दिक्कत है? आ बैठ। अच्छा, बैठिए हम। हाँ, कुछ भाव भजन सुनाओ। अच्छा, भाव भजन? हाँ। कि भजन गाना? अरे, उहे गाना वाना कुछ सुनावा। अच्छा, अच्छा, ला ढोलिया बजावा, हम सुनाई। हाँ। ढोलिया से बजावा। कैसे? अरे, ऐसे, ऐसे, ऐसे डंडिया से, ऐसे, ऐसे आवा। अच्छा। हाँ, कौन गाना सुन रहा? गाना कौन सुन रहा? बताओ पहले। कौनो सुना जौन अपने सबका बर विपद परी बाटे ओकर। निर्गुण, भजन, आल्हा, बिरहा, का सुन रहा? हमें बिरहा आवत। चल बिरहवे सुनाई दे। बिरहा? हाँ। अच्छा। देखा हमरे तो तोहरे ऊपर त विपद हइये बाटे। हाँ भैया। तोहरो आदि दा फूट के घर से निकाल दे हैं। हाँ। हमहू बड़े बाबू निकाल दिया, घर से भागी आही बा। हाँ। तू दिन मांगत खात हई। हाँ। वही पर के कैसे गाना बाटे? कैसे? कि हरे राम बुढ़ापी बेरिया, कि हरे राम बुढ़ापी बेरिया, बेरिया। ई विपतिया केसे गाई राम बुढ़ापी बेरिया, ई विपतिया केसे गाई राम बुढ़ापी बेरिया। बहुत सही गाया बच्चा। अब हमरे तोरे केहू हइये ना जाला, ई विपतिया केसे गाई बुढ़ापी बेरिया, कहाँ जाई हम तू आए? भैया न तोहरे केहू न हमरे केहू। तो कहाँ जाई? मान ले तू तो कुछ कुछ बहिर है, हम तो एकदम चाँप के आन्हर होइ चुका है। हाँ, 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 हाँ। एक गाना वो इस रहा है, जौन बटे। वो कौन रहा? अरे लागे अषाढ़ हरे मर गोइया, रिमझिम बरसे लागल गोइया, हमके छोड़ के गया कन्हैया, रहिया ताकी तोहरी। जब राधा का कन्हैया छोड़ चला गए रहे मधुरा। अच्छा, अच्छा। हाँ, अब और तू सुनावा कुछ, अब हमरे इतना आवत है और हमें ना आवत तो आवत है। भैया, तू तो आपन विपत गाय दिहा। हाँ, अब तू बतावा आपन। अब हमार विपत, ले बजवा पकड़ तो। ए, हियाँ लावा। गवा। ए, हो। ए, हो। भाभी तेरा घर अपना। ना, तेरा घर क्यों बेगाना है? भाभी तेरा घर अपना, देवर को ठिकाना है। देवर पे क्या बीत रही, उसे तू क्या जानेगी। चला भैया, फिर अपने सब जो ना है। भैया। मांगे जाए कहूँ का, फिर हाँ, गाँव वाँव चली आओ, चली अपने सब। चल भैया, ठेकवा हमार उ कहाँ गए? ठेकवा ना, डंडवा है या, भला। कहाँ बा? या, या, हियाँ, हियाँ। हियाँ, हियाँ, हियाँ। अच्छा, अच्छा। हाँ, चला। चला। एक तो भगवान चाँप के आन्हर किहेन है। एक ठी चेला रहा सारे, हुक ना पता बा। चेलवा, ए चेलवा। ए, का बा, हरदम पेलो पेलो करे रहत है, हैं? ए, अब आज से तू रहबा हमार चेला ता गुरु। अब ये होई, जब होई तबे हरदम पेलवा, पेलवा। सुन, कहाँ है? यही, यही। प्यार से कही चेलवा। अच्छा, प्यार से कहा तो चेलवा। अब भाई तू का, हैं? सीधे कहा चेलवा। ई सार बहिर सनक के पाला पड़ गिवा। एक घरहू के उहे हाल रही, यहू के साथे उहे हाल भइल। सुन, सुन, हरिया ना। हाँ। काव कहेन तोका पता बा? कान लो। कहेन चेला। चेला? चेला। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है। काव कहे तू? तू बनबे गुरु? औ का, का जाने हम गुरु रहब, तू चेला रहबे अब। गनवा आवत है का? और का, का जाना, गाना हमका ना आवत है। सुनावा फिर कौनो। सुनाई? हाँ। आ, सुना दे गाना, अबही का सुनाई दी? सुनावा तब हम देखी कौन। अबही का सुनाई दी? सुनावा। अबही का सुनाई दी? सुनावा। ला सुनावत ही। सुनावा। अरे बेचा चाही धान गेहूं बेचा तू बजरवा, पिया घंघरवा लई दना। पिया? पिया घंघरवा लई दना। वाह। हम जाइब नइहरवा, पिया घंघरवा लई दना। आ, तू सुनावा जानी। बड़का चेला गुरु वाला बन गया हा। लागत बा एक आध दुइ ठी ससुर कहूँ से याद कइके आए हैं। और का, का जाना सिंगर है ई। सिंगर हम हई। तोहरी के ना आन्हर वान्हर थोड़ो हई, बहिरा ही भले से गाई थी। तू सुनावा जानी। अरे आन्हर हई, खाली देख नहीं पाई तो और कुल गनवा उबे करत है। गाय सुनावा। ले फिर जवाब दे बच्चा। हाँ, सुनावा। मेरा नाम है चमेली, मैं हूँ मालन अलबेली, चली आई मैं अकेली बीकानेर से। ये इतना तू जनबे ना करता गावे, हमसे पूछा, हम बताई, हम गाना बनाई पर कहीं। का बनाए है तू? ले सुना। सुनावा। मेरा नाम है चमेला, हम हैं शंकर जी का चेला, चला आया भुइयां फोड़ के। समझा? यह गाना आते हैं, तुम्हें कुछ पता है ये ना, है ना? तू गुरु बने कोशिश अब ना करा, गुरु हम बनब, अब तू बने चेला, समझा? तू गुरु बनबे? और का? हमरे गाना के जवाब दे। तोहरे गाना जवाब सब दे फटाफट, लेकिन हम आज गुरु बन के रहब। अच्छा भैया। और का? तो ले सुना। सुना। अरे का वो फोरी के निकरी तरैया, हाँ, हाँ, हाँ। का वो फोरी के निकरी है दूब। अब का वो फोरी के निकरा जो बनवा, लइकन पिए कटोरन दूध, लइकन पिए कटोरन दूध। एकर जवाब हमरे पास बा, तू एकर जनते हइये ना जौन बाटे। हमार जवाब देखा। हाँ, चला दे जवाब देखी। अरे आकाश फोर के निकली तरैया, अब भुइयां फोर के निकली दूब। अरे सीना फोर के निकला जो बना। यस है। आज गुरु बन के रहा। लागत भाई साला चेला, हमका चेला बनाए के रहे। आज हम गुरु बनब, गुरु बनब। इतना जिद्दिये काहे ठाने है? ठाने ही, ठाने ही। लेकिन अब तोहार साथ ना देखबा हमका ना, तुमका कहाँ आन्हर घोन्हर कहाँ लेकिन गुरु को कहाँ। या ससुर, तू हमका मिला रहा, तो गुरु माने रहे, तो गुरु रहे देख रहा लेकिन हमका। अब हम बनब हम। तू गुरु बनबे? और का? तो ठीक बा, हमरे गाना के जवाब द्या। बिल्कुल दिया। काहे ना? सुना फिर। हाँ, सुनावा। ये गुरु। अब सुनउबा गनवा ना कुछ, एकदम जवाबो देब हम तोहार। ठीक है? अरे केका चाही झाल मकोइया। अच्छा, अच्छा। केका चाही सुरहुर डार। केका चाही। बस ये छोटी सी बात है, एके जवाब हम देब। एके जवाब मत सुना। हाँ। देखा कैसे? हाँ। ओ, अरे बकरी के चाही झाल मकोइया, अब बनर के चाही सुरहुर डार, अरे लौंडन के चाही पनन किरिया। आज गुरु बनब, गुरु बनब। आज गुरु बन के रहब हम। देखा, चेला है, चेला की नाय रहा। तू ही गुरु है, गुरु की नाय रहा कि हम गुरु बन के दिखाउब आज, गुरु बन के। तो देखित केतना गाना तोहरे लगे बा। देख लिहा, हम पूरा जवाब देब। ठीक बा, सुनावत है। हाँ, सुनाओ। अरे गोरिया बीड़ी पियत की, गोरिया बीड़ी पियत की जाती रही है डोली में। गोरिया बीड़ी पियत की बैठी रही है डोली में, आग लगाई चोली में ना। यस ना, तू जनबे ना करे, तू कुछ ना आवत हो। हम देखा, हम बतावत हई। का बात तू बतावत है? देखा। हाँ। गोरिया बीड़ी पियत के जात रही गड्ढा मा, गोरिया बीड़ी पियत के जात रही गड्ढा मा, आग लगाई चड्ढा मा ना। यस आए। धन्य है भैया, तू बन गया गुरु, हम बन गए तोहार चेला। हाँ। तोहार चरणिया कहाँ बा, रुचि हम माथे लगा ली। हम अब चेला के गुरु आज बन गए। अरे, हम गुरु बन गए, गोड़वा कहाँ बा? ना, ये तू का ना, तू का देखात ना, हम गोड़ ओड़ ना।